ए महारानी, ये बंगला फेरे बैठी हऊ, हाँ? और का, का हुआ है बतावा कमवा? हाँ, एक थरिया खाए के रास रचा बैठी है वो कुर्सी पे, मचोल्ला पे। और का, बैठे अब काउ कइ लेबू? काउ कइ लेबै? हाँ, बतावा। बताओ बाबा, काउ कइ लेबै? चली जाओ अपने घरे दुआरे। ना जाबै। ई खाए बदे रहबू? हाँ, रहबै, काउ कइ लेबू तू? यही जबरदस्ती हो, करैया यही है। हमार पूरा काम परा बाटे, हम इनका से पूरा कामो करी, बनाई, खियौबो करी, चपौबो करी, एक थरिया खाए खाए सिर मचोला बैठी रहे महारानी बन के। अब ये खाए ले, खाए के बाद दिन भर चौड़रा मारत रही, गाँव गाँव घूमत रही। तू नाहीं घूमतू? कहाँ जाइत हम घूमे? हाँ, त हमहू कहाँ जाइत ही? नाहीं, नाहीं जातू हो। तू नाहीं जातू? जब काम से फुर्सत पाओ तब तो जाब घूमे। हाँ, टामे ठुठ ठठ पाओ। चला बर्तन माजा, हाँ, लुगा कपड़े बाटे, ओका चला धोवा। ना धो। और हाँ, गेहूं पीसे के बाटे, बताइ देती। अपने घरे रहे तबो खटत रही है, खटी ना खटा। जाते हैं पीसे के बा, हम बताइ देती, चला गेहूं पीसा। जा पीस तू ना अपना। पीस पीस हम इनका साथ खियाई हो, आई यहीं खाई, हमारे कपारे चुरई आई। और का खियावा? अब घरे दुआरे ठिकाना ही नहीं लगा, चली आई यहीं। हे भैंसियो, तू का बोलता हमरे दीदी के? हाँ, हाथी आइ गई हो गाँव से घूम के ना। हाँ, आइ गई, तोर का जान रे? अरे रियावत जिन बताइ देत ही, हेत्ते कहीं जबान एत्ते चलत, एक हाथ खो पटर पटर। एत्ते चलत, बहुत ज्यादा बोलत। हाँ, माई बनी हाथ गई है, सही खाता हुए। हे मोटका है, हमरे बहिनी के बोलू जिन ज्यादा। नहीं, खियावत है तो बोलब ना हो, करत जा, चल जा काम दुनो जन। ना करे। ए, मटकियावा जिन बता दे, नहीं चुनकी के चली जाओ, हमरे लिए पूड़ी और पराठा बना के लावा, हम खाब, जा। हाँ, पूड़ी पराठा का, तोका जहर ले जाओ, दे दे, खा लेबू, मर जाबू, दुनो जनी पटर पटर। तू ना मरबू? जब सुगरिया भैंसिया, तू चली जा, तू तो ज्यादा बोले जिन बता देता ही। बोले का का लेबी रे, का का लेबी? रे, जाओ, तू जिन बता दे, ये जाते गाँव सीखे? हाँ, सीखे जाती रे। हाँ, सीखे दे, ये महतारी बाप तोहर सहूर सिखाए हैं। हाँ, सिखाए हैं, बहुत ज्यादा जिन बोल। हाँ, जहाँ जाबू तोर महतारी बाप ना सिखाए हैं सहूर। जौने घरे जाबू ना, आग लगा के चली आबू, संझा सबेरे। हे सुगरिया, तै ज्यादा मत बोल, भैंसिया, मटकी, करियंडई। ए, देखा, छिपकली के देखा, छछोना रेशमा ली नहीं, बहुत लड़त ही। तै के तक मुँह ले है, हाँ। कंकाई? डाइन। हे, हे, सुना, जा हमें चाय और नाश्ता बनाइ के लावा, हमें भूख लाग बा। हाँ, चाय नहीं तो कब भाई आग दे देब, ली लू। जल्दी जा लेके आवा। हाँ, तू हमार का हुआ हू, सासू हुआ बनी हू। हम तो और का? बोल तू मोटो भैंस के। हट के चलिन जा, बताए देता ही। ना, टप्पा का लेबू। हाँ, का कह लेबू, मरबू, आवा मारा। मर तू हाँ, आई सौर सिखे जाथिन हो, छुछुआई जात ही गाँव, छछोनर के जैसे घूमत रहथिन ना, वैसे एव जाथी छछोनर के हबे किहने सही। तू चली जाओ अपने घरे, बताई दे, हम ना ना जाबे, तू ना जा, तू गाँव में घूमे। कहाँ जाई थे? बीछी के नाई। हे दीदी, तू चली जा अपने घरे, नाई थे मोटकी भैंसी के खूब मारी। ना जाबे, यहीं बैठे, अबे भैया ही उनको बताऊ भाई। हाँ, भैया के बता दे, तू कौन तोरे भैया के ना डराता ही हम। हाँ, भाई दे बस। कतौ तो पानी दाग देंगे। आ, यही हो। हे, हे, भैंसिया, बहुत ज्यादा तू जिन बोला तू कर। चली जा, कहते भैंस गोबर काढ़ा, बता देता ही। ना चपका खा लेबी रे। हाँ, तो तो नहीं खाता ही रे। अच्छा नहीं माँ, हमारा खाता हुआ है, ऊपर से लड़ता हुआ हुआ। ऊपर से लड़ता हुआ हुआ। हाँ, मेकअप कर लें, झाऊ अब चली जाए गाँव छुछुआई। हाँ, तोर का फाटल रे, हम चाह जान करी। सज ली नहीं ने, कंगड़ी नियन की नहीं। तू ना सजी हो, हमरे बहिनी के ऊपर ज्यादा मत बोला करा। हाँ, देखा था क्रीम पाउडर लगाए कुर्सी मचोल बैठी हूँ, लहरावई। लहरावे बैठा तोर का जात, तहूँ लहराव। हाँ, तहूँ लहरा, बोले के सहूर नान, कैसे भौजाई से बोल जात है। बोले के हमरे सहूर नान, का कइ लेबू? जैसे भाई वैसे बहिनी है। हे भौजी, तू ज्यादा जिन बोला, जा अपने घरे में बहुत ज्यादा बोला हाँ। तू। जात है ये का कहबू तबई? घर में झगड़ा करे के चाहे, दोनों जने खिया झगड़ा करे। हे बिट्टी, तै जा, बादी में आई ना, हाँ, ती तो झगड़ा कइ ले। चपवाई देब, ना आज भाई चपवाई। जा चाय बना के लाओ पहले, भाग। आई है, बहुत ज्यादा मोटका भैंसी के बोल। हे दीदी, तू चली जाओ घरे, और ये मोटकी भैंसी के तोहका मार डाले। ना जाबे, देखा थी कैसे मारे हमें। ठीक बा, ठीक बा, हमहू जात ही। हाँ, जा। बिट्टी, तू के बाहर तो हरत हूँ? ए, जनता नाई भौजी के हरदम झाड़ू पोछा लगवावत रहथिन। तोका कहिन का बाहरे बाहरे के? हाँ। कहाँ गइन उसबे? सोवत हइन एक थरिये थरिये खाई खाई। अरे, ना सोवत हइन, तू एक दिन बिदाई हो, तोसी काम करावत हइन, है ना? हाँ। अरे राम, कहाँ बिट्टी, कहाँ के कई? कई बिट्टी वही घर में गई है। उनाई बाहरे? हाँ। खाना उना खाए हो कि नहीं आए तू? अबे ये पूछबे नाहीं कि पानी दाना कुछ नाहीं पूछे। अरे राम रे, ना का भा बाटे कंकानियन के, ना गइन सोवई गई हन वो। बाहर वहाँ नाहीं पारा दुआर उआर। चला ठीक है, बहार लेता बा। हाँ, बहार ले भाई। बहार चला, खाए लू खाना वाना। हाँ, खा ले भाई। चला ठीक है, हम जाते देखा थे घर में। हाँ, जा देखा। हाँ। हाय, जाग चरक नाहीं है, आवत हमरे लगा। मेवा लेके बैठा ही का हम यहाँ सटिया आवत हुआ। तो ओकरा से ना बेच देबे जौना घातू नाहीं, हमेशा पें पे लगाए रहत हो। चल नाहीं पावत है, इतना हरी हरी घास बाटे। ए भैया। का हुआ है? तू हियाँ बैठ के छेड़ चरावता, तो काली माता ना हमरे दीदी खूब मारत हइन, कहत हइन तू अपने ससुरे के सुनाई जाता हो, हियाँ एक खर्चा बढ़ावत हो। अरे पगला गई बाटी नो हरामखोर। हाँ। अरे आए बाटे बहिन हमार दू चार दिन रहे इहाँ, जवन आए इहाँ उहाँ काम करे को बियान बाटे इहाँ, ते नहु रहे ना देत हइन चैन से ओका। पता ना। चला हम देखत है घर में बतावत है, तू मार नहीं पाओ का मोटकी के। और हमके कहत रहन तू चुपिन रहू मोटका भैंसियो। तो तू ना बोल पाए उनका? हम बोले तू चुप रहो, अबे भैया के जात है बोला के लेके आवा थी। बजाए देवा कर हम जब ना रहवा करी, डेरावा जिन करा करा उनसे मोटका से। और दीदी खूब मारे रहिनो। अब हाँ इनका हरामखोर बताउब हम जवन एकदम मन बड़ भाई यही होए। गए हइन बहिनी खबरे जवन मारत हइन। और हमको मारे रहिन। चल हम देखत हई, छेड़ न चलाओ, छेड़ जाए दे कतहूँ जाए, आज इनका बताइत हम दुष्ट कतहूँ के। चला तऊ। चला, घास छोला। चलता ही। हाँ, छोला फटाफट जल्दी से ना, सिर्फ दही दूध खाए बदे आऊ, घिउ चाही एतना ले, खिचड़ी में जहिया दाली में बराबर मिले जाई। तो कहना चाही मोटका भैंसियो। हाँ, तो करबू ना, खात हऊ तो करा। हम अब भाई एक बोलब यहीं रह भी सब पूरा ओका जिन, ओका हमार भैंसिया पूछबे न करे, एका छोला, एका निक निक घास। तू पूछ लेबू, तू खाई ले। गुस्सा नहीं लगो, बताओ थी जितना कहता है उतना ही करा। घास ला। फटाफट छोला, हमार भैंस भुखान बा। तू नहीं भुखान हो? नहीं, नहीं देता हूँ, रोज नहीं खात तोका, हो। तोका हम बैठा खियाउब हो, करबुन के लगू महारानी बनी रहबू। तू नहीं बनी हो मोटका भैंसियो। हम अपने घरे दुआरे परी है, चाहे निके चाहे बेकारे, तोहरे की नहीं हम नाई छुछुआता ही है। तोहरे की नहीं हम ना छुछुआ। नाई घर दुआर छोड़ के आई हूँ, खाई बदे का कढ़ैया का पसेरी। और का आई हम तोहरे घर ना आई, अपने भैया के घरे आई। भैया के घरे बियाह शादी कइ दीने तो और भैया वहीं अपने घरे दुआरे रहा, ना बियाह शादी भा, ना बियाह शादी भा होता तो यहीं रहा तू, तब ठीक रहा, तब ना बोली थे हम कुछ। हाँ, जिन बोला। हाँ, ना बोला। अब बियाह शादी भा बाद आई हूँ घरे, ई चढ़ चढ़ खाता हूँ। एक कढ़ैया खा ले, हमका पाना दाना कुछ नहीं पूछे। पाना दाना कुछ नहीं, खाबुन केहू लगबू, करबुन केहू लगबू। करा। हाथ ना डोल, हाथ ना डोलत बाटई हो, महारानी बनी यही ने है। ना डोलत बात हो, अल्लाह तू ही डोलाई ले। गर्दवा हमरे मुँह न जिन उड़ा, बताए देता ही। अबे उड़ाए जब खमने के गर्दा। सैरात ना, हाथ ना डोलत, खाए खाए देख थरिया गजब खाई हूँ। हाँ, पूछे न हुए, एक थरिया खाई ले ले बेटी। हाँ, नाही, नाही पूछित हो, कई कई देत ही, खात हू है, चबाई चबाई बोलत हू है। हाँ, बोलत त ही। या बाटे छोल, तू काहे ने मेन बाटे घसिया, छोला? छोला त ही, ज्यादा जिन घघरा। हाँ, बराबर लड़े जाऊ। ये सीखे हो सर, तबे तो ठिकाने नहीं लागत घरे दुआरे। काऊ काई लेबू? हाँ, ऊ देवरानी जेठानी सास से लड़त रही होबू, तबे तो खेत देहेन चली आऊ है, यही हमार कपार खाए बदे। का भैंसी खेदन नहीं, हाँ, हमारे ये अपने भैया के घरे। हाँ, हमारे करेजा दाल दरई आई हो, ये लड़ाई बदे। अबे तो भैया के बस बतावा तई। हाँ, भैया तो हर कहाँ कहीं तोपा है ना, हमें दाग देही क्या, हम उड़ी जाबई। और का दाग देही, उड़िन जाबू। हाँ, देखी तोहरा भैया के तुहू के देख लेब करा। हमार भैंस भुखान बाटे, अब्बे दूध लगावे के बा। ना करब रे। हाँ, देखा रे, रियावत है, अब्बे छोटकी उचार के मारब, सही हो जाबू, जानू। मार उचरते, मार। हाँ, हमार सास बनी गई हो, लड़त ही हो, देखा। ना बनब करे। अरे रियावत जिन बताए देता, इतनी बात बा। रुक जा, तोहरे भैया के हम बताए, कह देब हमका रे रियावत रही। यह सहूर सीखे आई हो, जैसे भाई बाटिन, वैसे बहिनियो बाटिन। इनका महतारी, इनका महतारी ये सहूर सीखे आई हैं। हाँ, सिखाए। ऐसे भौजाई से लड़ू, काम जिन की हूँ, चबाई चबाई बोलू। हाँ, तो जा बताई देना, तोहरे भैया के ना डरात ही। आई हैं। सिखा छोलावत ही, एक दिन आए ना भाई, छोलावे लागिन बैठा है। सही छोला, सैरा तक कौन आए ने? छोला तही। टाइम संझा होई के बाटे, का हमार भैंस खाए? आई यहीन। साड़ी सम्हारे भरे खोत हईन। सिर्फ तू भाई होता हो। हाँ, दिन भर मेकअप का चोपड़ के। पता चले तो का। हाँ। आवत भाई के बतावत हई। हाँ, तो जा बताई ना, सैरात ना छोला जल्दी जल्दी फटाफट। हम कुछ जानित नाई। अब तुहिन के छोल दे। कहो भौजी, तू बहिनी से घास ओस छोलवा दो, खाना वाना पूछू नहीं दे कहाँ है? अरे इनकरे सहूर ना, घास छोले के ना, वही सिखवत ही, बतावत ही। अरे तो सीख ले, इन्हें तू का सिखावा दो, आइन रहाई दे तू एक दो दिन नहीं में। भैया, हमसे काम करवावत है इनका, बस घास अब इन छोलाई ना। ए, देखा भाई, देख रो भाई, ज्यादा बोला जिन, बताई देत है कैसे उ दोदा तहिन हो। तो खुदे समझे चाहिए ना, एक दो दिन में आई, यहीं चली जाए, फिर कुछ काम हम ना कराई, रुक आयन घूमे टहरे। तो बनाई के अपने बहिनी खियावा करा, बहुत बहिनी कोरिस बोलत हाँ। अरे तो का रोज खियाउक बे, एक दिन तो खियाउक बे। हाँ, कहा तहिन हम कबहू नहीं जाबे, यहीं रहबे। हाँ, ना जाबे, तोर घर ना हो। अबे, कह दे 1 किलो दाना पीसे के जात में त ना पीसी ही। अरे जब काम हम कराबू तो रहबे कहीं तो का भतो? हाँ, रहत हईन तो हम बनाई खियावत ही है, तो हम ऐसे ना बनाई खियाई पाऊ, इनका बताई देत ही। तोर गोड़वा काट देबे। यही सहूर बाटे, देखत हा कैसे बोलत ही है। बहिनी जानता हूँ, चला तू घरे जानता हो, काम और रहत करे के करही, अपन हाथ छोड़ लेही। हाँ, जैसे बोलत हा हो, काम उम जिन करा। भैया तो का ना बिगड़े उगड़े आवत नहीं। भैया के बोला हाँ, चला हम दूध दही जवन बाटे ने आड़े आड़े खा ले, तो कसक देबे न करब हम। रहा दूध देख, हम फिर गार लेबे दूध भैंसी के। हाँ, देखी थे। ना गार लेब का, अब हिस्सा लगाओ हम। हाँ, तो घास छोल कैसे काट के लेके आऊबो कुछ, ठीक है? हाँ, जा तू। ना, हाँ। ले, ले, अपन घास ले चले। चला बहिनी घरे। एको दिन आए ना भे, भौजी घमंड करे चालू हो गया। अब हम भैया का हमार खेत बारी पूरा नाम करावई हमरे, और घरौ के हिस्सा लागे, और गोरू बछरू और ये बर्तन ओर्तन पूरा हिस्सा लागे हमार। हाँ बहिनी, तो सही कह देता हूँ, काम धाम करता ही ना, तुहूँ के हिस्सा लागे के चाहिए। अब भैया से महू कहबै, भैया बहिनू के हिस्सा रहे के चाहिए मेन। भौजी कुल काम ऐसी करवावत हिन तो। अब हियाँ हम रहबै करब, जाब ना कतौ। हाँ, जिन जाओ जानता हूँ। हाँ, जाओ, आओ जिन अब। चला अबे कही भैया से। आवे दे। एकदम से दिमाग खराब होइ गए बाटे, जहाँ देखा तहाँ कामे काम बा। और खवार इतना एहन ना बढ़ गए हैं ना, एक जनी और आई यहीं नहीं है, घर दुआर छोड़ के यहीं आई यहीं है। एक एक थरिया खात आई, ऊपर से चबाए के बोलत आई, इनका तो हम खेदवाए देबे, ऐसे के चली जाई हूँ। जौन बाटे ने एक जने बहुत बोलत है ना। करे हे, बहिन हमार आए बाटे, तै दोस्त कहता वैसे काम करावत ही है। कैसे काम करावत ही, बतउबा? बहिन ये समझ जौन आए ब्या है। ना, यो एक एक थरिया खा के महारानी बन के बैठी रही हो। ज्यादा बोलबू ना, कूच दे मुँह न तहार हम, तो गिर जाए वहाँ। बहिनी काम जिन चला जाना, बहिन तोहर काम ना दई, हम काम देबै। ये काम दई हो? हाँ, ये है। तोहर खेत देबे, हमार बहिन ही रहे। हाँ, तो लेक बहिन के रहता काहे ना? रहता काहे ना? उल्टा जिन बोला काहे, जब मार में कान बजो 60 हो जाए वहाँ तहार। हाँ, तब का करे कहत हा? तब का जाए, घर दुआरन करो, वहीं बैठे, वहीं जाए ना, ये का करे रही? हाँ, नहीं ना रही हो। ना, नहीं, हमारे कपरवा पर ही बैठी। हाँ, तोहरे कपारे पाए बाटे, हमारे घरे आइब ने। सबके बहिन बिटिया घरे दुआरे रहत ही, ये अपने घरे रखत है। भैंसिया, तू ज्यादा जिन बोला, भैंसी को। हाँ, तू कोना है कि नहीं, बियाह शादी कर दे, चली जाबू। चुप, चुप, चुप। भैंसिया खटावत रहत है। अरे हे बहिनी, हे का करत है? ते गोबर फेंके आई हो तू इहाँ? हे, ये मोटकी भैंसिया काहे सा? अरे हे, ते ये तो, तोसी ने गोबर फेंकवात बाटे, ने दुआर बहरावत बाटे, ये तू ऐसी काम करवावत बाटू, है? काम न करी के महारानी लगी। हम कहा था ज्यादा बोला जिन, ठीक बा? हाँ। हे भैया। हाँ? हे भैया, बहन घास छोलावे गए रहन लिया के। करे हे, ते घास छोलवावत है बहिनी समरे, हाँ? सिखवात ही। नहीं, नहीं सीखे बाटे घास छोलाई। नहीं आवत, अबे कुछ नहीं आवत। तो तोहरे बहुत आवत है। हे भैया, और हम भैंसियो ना एक मारे रहे। जवान रह पर आई देख बैठ जाबू तू। कब मारे रहे बतावा? पता ना। हाँ, पता ना, कुकुर के मोहली रहा, तू जा जिन, ठीक बा? हम ना जाबै, यहीं रहबै, खियाए ई मोटकी। हम बने बने खियावा, ओकरे बाद जानता हूँ, जगह जमीन एकरो नाम करब हम। हे भैंसियो, हे भैया, हमारा खेत बारी, जगह जमीन पूरा हमरे नाम, इनकरे नाम। हाँ भैया, सबके लइ जा भैया, अपने नाम कइ ले भैया। हे, सुना भैंसिया, अबे एकर रख के जा, हमरे लिए नाश्ता बना के लेके। नाश्ता ना आए, अबे भैंसी के गोबरा ले जा, डाल दे मुँह में, चला जाए। ए, ए, बोल जिन, बोल जिन, कहा था ये, भियान सबेरे तहसील जाबे, दोनों बहिनी के नाम खेत करब, ओकरे मनसेधू के बुला लेबे, सब बने खियो बिताई। तो जाता कहाँ ना अपने बहिनी के लेके? हाँ। तहसील में पूरा नाम कराई दे। हमरे भाई के ज्यादा पका पक जिन बोला करा। हाँ, तहसील में इनका नाम कराई देबा पूरा खेत बारी, तब हम ही रहबै। तोहर करे जवाब रहबै ना, ऊ करे जवाब रहबै। ओकर खेत देबे, हम जाबू ही नहीं, हम चुरबू। एनहु खेत देब, चली जाए अपने घरे दुआरे। कैसे खेत देबू, खेत बारी लाग बा? काहे ना खेत देब? हमहू जा घरे जा। हमहू वकील के लगे जाबै। वकील लगे जाई। और का? चला, आजुक बाद तू सब कौनो काम जिन करत जाओ, अगर कौनो काम करा, हाँ, तुरंत मार देवा करा, झोटवा ना देवा करा, दुनिया मिल के। यही सब सिखवा। हाँ। हे, हमरे भैया का आगे कुछ बोलू जिन। अंगुरिया तोड़ देब, समझ गयो? हमारे अंगुरिया जिन देखाओ, ये मसक देब, चली जाओ। चुप रहा। दोनों मिली डरानी जिन, ठीक बा? अब अगर आजु के बाद अगर काम करावे, मारी और खाली खाए के सोवत जाओ तू सब बस। भैया, हे ये काटू बा, बौराई गए एकदम से। जा, खूब मारा है भैंसियों के। ये सब सिखवाता हूँ। जा तो सब सोवत जा, जा। जाता ही। हाँ। ये सब सीखे तब घर ठिकान ना ले चली आओ हमारे करेजा पे। हाँ। हे भैंसियो, अबे एक रख के जाओ, हमरे लिए नाश्ता बना के लाओ ना, बहुत मार मारब। जा, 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 जा। चल बहिनी, चल। कुछ न ले आओ, जा, जा। हाँ, जा अंदर जा। हम ना जाबै। बाद अगर बहिनी से काम करा दू ना, तब देखू तू। हम कुछ न करब, आवा, आवा तोके बताई थे, हम घरा तोका एस खून में अंदरवा केवड़ो बंद कर सही हो जावा। अरे उठाए पर का तो छितरा जाबो वहाँ।